आखिर वो दिन आइ गए जेकर हमरे सबका बेसब्री से इंतजार रहा। इंतजार करत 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 जैसे निदिये उड़ गए रहा, जान परत रहा कि वो दिन न आई, लेकिन लखत लखत अब वो दिन आज आइ गए। अरे बड़की जिज्जी, अगर चंपा चमेली के सास तो बूढ़ा क हथवा ना तोड़े होतिन ना, तो ये जान ले कि ई दिन कब्बहु नहीं आवत। हाँ, ई तो बात एकदम सही हुए। अगर जो चंपा चमेली के बूढ़ा हथवा न तोड़ के बूढ़ा का लुल्ल बनाए होतिन, तो ये कब्बहु राजी न होतिन। बहुत अच्छा भा, जौन भा तौन बहुत अच्छा किहिन चंपा चमेली के सास। जब उहे चंपा चमेली के सास का हथवा टूटा रहा, ओका हरदम लुलिया, लुलिया, लुलिया किहे रहिन। आज उहे लुलिया इनहीं के लुल्ल कइ दिहिस। जौन होत है तौन बहुत अच्छा होत है। जब घी सीधी अंगुरी से ना निकरे ना, तो अंगुरी टेढ़ी करही के पड़त है। हाँ, हाँ, सही। जब भेज दा, भेज दा, चंपा चमेली का भेज दा, भेज दा, समधिन, भेज दा, समधिन, तब ना सुनत रहिन है। और जब आए के हथवा पकड़ के मुरियर के कहिन, लुल्ल होइ गइन, अब भले भेज दिहिन। चला, जौन भय तौन बहुत अच्छा भय। और जौन हम तो आज इतना खुश है, इतना खुश है, ये जियरा कहत बा हमार कि हम नाची गाई, लेकिन अब कैसे नाची गाई? अब बूढ़ा कहिहैं, देखा, देखा, हमरे बिटिया के जाए के खुशी में इतना खुश हइन कि इन्हने नाचत गावत जात हइन। नहीं तो हमार तो मन कहत रहा कि हम डीजे लगवाए ले, डीजे। अरे जिज्जी, तो का भय, तो का भय नाच न पाइब? आ कौनो खुशी रहत हमरे सबन नाचित है, गाइत है, तो जौन है नाच तो न पाइब, कम से कम भैया बहिनी बाबू लोगन जे जे हमरे सबन का बिरहुआ देखत बाय, तेका तो यही जौन है रसोइया घरा में बैठ के गनवा तो सुनाई सकित है ना चुप्पे चुप्पे। हाँ बड़की जिज्जी, एसे बड़ी खुशी हमरे लोग के लिए कौन खुशी रही? आज तो हमरे सबन के मन का खुशी मिला बा। इतना दिन से इंतजार करत करत जाए कि आज हमरे सबन खुशी पाए है मन के, कम से कम एक ठो गाना तो होइन जाए। ठीक बा, ठीक बा, चला जौन है कभू नाचू के देखाई दिया जाए, लेकिन आज जौन है गनवे सुन के खुश होइ जाए दर्शक लोग। अब आज काव करा जाए, अब नचबे गइबे दोनों करबे तो बूढ़ा का तकलीफ होई। और जौन है एसे अच्छा है कि गनवे सुनाई दे, हमार तो मना कब्बे से कहत रहा, तोहरे सब कहत है तो चला सुनाई दे। नजराए गई राजा मोर गोर देहिया, नजराए गई, नजराए गई राजा मोर गोर देहिया, नजराए गई। नजराए गई राजा मोर गोर देहिया, नजराए गई, नजराए गई राजा मोर गोर देहिया, नजराए गई। जब हम पहिनी कुसुम रंग साड़ी, देख देख हमार सास जर जाली। हो जब जब हम पहिनी कुसुम रंग साड़ी, देख देख हमार सास जर जाली। हो जब हम पहिनी कुसुम रंग साड़ी, देख देख हमार सास जर जाली, देख देख हमार सास जर जाली। होते हो भोरवा मचाए देही हल्ला, होते हो भोरवा मचाए देही हल्ला, बलम हो मोर गोर देहिया नजराए गई, नजराए गई हो बलम मोर गोर देहिया नजराए गई। ओ जब हम पहिनी झुमका बाली, ओ जब हम पहिनी झुमका बाली, देख देख जेठानी हमार जर जाली, देख देख जेठानी हमार जर जाली। ओ जब हम पहिनी झुमका बाली, देख देख हमार जेठानी जर जाली। छूट गई उनके दाना पानी बलम मोर गोर देहिया नजराए गई। छूट गई उनके दाना पानी बलम मोर गोर देहिया नजराए गई। ओ बलम मोर गोर देहिया नजराए गई। करे ये मोटकी, अबहिन तन्ने खाना ना बनाए भया, का करत है तन्ने? अब बूढ़ा का बिटिया जात है ना, तो अब इनका दिमाग सटका बाटे, हाँ। जैसे लागे इनका बिटिया भूखे चली गई है, मारे खुशी के हमरन 32 आइटम बनाए है इतना खुशी में, और जाए खाए पी के यहाँ से। चल रे ललकी दखिनैया, निकाल निकाल दे दे जल्दी से, खाए ले जाए यहाँ से, खा सकें जल्दी से। हाँ जिज्जी, सही कहा था, जल्दी से चला निकाल के दे दी, खाए ले, आ छूटे हमन का करिया जा, छुट्टी मिले जल्दी। अम्मन का जाए खातिर काहे राजी मना कइली अम्मा? ठंडिया आवत बा, कैसे हमरे ठंडिया में कमवा करबे हमार अम्मा? सोच सोच के बिटिया हाय लो होत बा अम्मा। अरे हमार चंपा चमेली, दिल पे पत्थर रख के हामी करा रे मैनी, ये तोर तीनों भौजैया तोरे ससुइया का दूधवा पियाए पियाए तगड़ा बनाइन रे बहिनी। हथवा आपन जैसे लुल्ल किहे रही, वैसे महू का लुल्ल बनाइस रे बहिनी। तोर बुढ़िया हमसे बहुत तगड़ी बाई अ बहिनी। अ बहिन हथवैले रहा, सोचे कहीं गोड़वो टूट जाई तो चलबो पार होई जाई ए बहिनी। बहुत दूर तक सोच के राजी होई गए हमार बहिनी। काव करी, दिला पे पत्थरवा रख लिहे, कठोर कइ लिहे अपने ममतवा का, भेज दियत हई तोरे सबन का हमार बहिनी। एक जंगा में तू हार गयू अम्मा, कहत रहियो चाहे आंधी आई चाहे तूफान, भेजब ना तोन्हन का ठंडिया मा। एक हथवा टूटे पे तू राजी होई गयू अम्मा। अरे हमारे अम्मा, ई ना सोचो ठंडिया के महीनवा में कैसे कमवा करिहे। पाले रहियो फुलवा के नाही, ठंडिया में कुल कुम्हलाइ जाई हमारे अम्मा। होई जाए इनका इनकार, होई जाए। देखा, अगर आज इनकार कर दी तो आज बुरे होई जाए, ये का जान लिया। बहुत देर से तोहरे सबके नौटंकी हम देखत हई। अब चला जा, दुनो जनी सीध कायदे से कार में बैठ जात जा, नहीं तब जूता लात यही घम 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 पड़े लागी। हमरे सबन का काम करे के, तोहरे सबन खातिर ऐसा तैयार ना बैठा हईन, काम धंधा आपन छोड़ के आए हई। जा हमार बच्चा जा, इनके मुँहे ना लगा, इनके मुँहे ना लगा, अब तो जाही है। जा दुनो जनी कारवा में जाए जाए बैठ जात जा, और जस रही हाल तस फोन कई कई के बतावत जाया हमें। लेकिन तनको टेंशन ना लिहु ये बच्चा, हम पूरी ठंडिया तोहरन का महीना काटे दियब। अबहिन तोहार महतारी जिंदा हईन बच्चा, टेंशन ना लिहु, हम लियाए लाइब, जल्दी लियाए लाइब तोहरे सबन का। ये बहिनी जा तनी अपने करेजवा भौजइयन से मिल ल्या, तनी भेंट ला, नहीं तिहे होई कि जौन है हमसे ना भेंटिन है। नहीं, हमन का ना मिले बा, हमन का ना मिले बा इन्हन से, इन्हन से ना मिलब हम। जौन होत बाय ना आज, आज इन्हीं सबन के चलते होत बाय, नहीं तो आज ई कुल ना होत है, जाए के ना पड़ता हमरे सबन का। तो का जिंदगिया भर यहीं रहतू? बिटिया बेटारा 10-15 दिन अच्छा लागत है, इना कि जिंदगिया भर यहीं रहा। जा, जा अपने घरे जा, भेंटे भेंटावे कौनो जरूरी ना बाटे। भैया, अब हमरे बहुत तेज गुस्सा लागत बा। 2 दिन से आए हैं, 2 दिन से इनका सबका नौटंकी देखत देखत ना हमार एकदम जो भी आए बा, हमार गुस्सा लाल से पीला हुआ चला जात बा। नहीं तो कायदा इनके सबन से जाके सीधे कायदे से बैठ जाए कारवा में। अरे तो जाते तो हैं भैया, काहे इतना जल्दी आन है अपने माई बाप का छोड़ के, इतनी आसानी से कैसे केहू चला जाई?